जिज्जी, इतना तेज जाड़ा परत बा जिज्जी, इतना तेज। आ जान ला अगर कनटोपा न लगाए रहत, लागत कनवा उनवा एकदम सन्न होइ जात बा जिज्जी। अरे कनवा का, हमार तो एकदम कनवा उनवा सन्ने होइ जात बा, यही ललकी के ना होत है। ए ललकी देखा तू हरदम जुल्फा रखाए रहत है, ए बार फैशन में बांध के चलत है, जुल्फा रखाए रखाए चलत है, एके ना सुन्न सन्न होत है, एकर बरवा खुदे कनवा एकदम ढपे बा। अरे जिज्जी, कहइ के है, केतनो बरवा जुल्फा रखाए के चलें तबो उनके। अरे नाही जिज्जी, हमरो एकदम ठंडी लागत, कनवा उनवा एकदम सन्न होइ जात है। देखत है हमहू कनटोपवा लगाए है, का हम वैसे है बिना टोपवे के? हमहू टोपा लगाए के बैठी है जिज्जी। लेकिन जिज्जी हम जुल्फिया रखाई थे ना, हमें बहुत निक लागत है, अगवा जुल्फिया रखाए रही थे। अरे तो हमहू जानत है तोका निक लागत है, जुल्फिया रखैबू तबे तो चार जने लखिहैं। हमें लोग केतना उमर होइ गई, कुछ झकबे ना करत। अरे जिज्जी, कहू न काहे, सही जिज्जी कहत है वो। जा बहिनी, सही न कहब का झूठे कहबे? ऐसन है त का कही बहिनी, तुही बतावा भला। हे जिज्जी, लकड़िया कहाँ पायु है? कल्हियाँ से हम सोचत रहे है कि लाई थोड़ी के आग जलाई जाए, पैरवा उरवा एकदम सुन्न होइ जात है जिज्जी, सुन्न होइ जात है। कल्हियाँ हम तो लेटी रहे, हमार पैरवा गरमे न होए, रतिया भर सुन्ने पड़ा रहा। अरे लकड़िया जाना थू, वहीं जवन बाटे गएन है, वहीं बढ़ई कटाए कटाए रखे रहेन है कि जात रहेन कौनो चीज बनवावे ताई। हम कहेन ये हटे यहाँ से तो हम उठाई, जैसन वह हटे तैसे एक ठो लइके आए और फारे बहिनी आग लगाए, कहे चली तनी सेकी साकी, और जानत हो ठंडी में जान बचे। हाँ जिज्जी, सही कहू, ई तो बतिया सही कहू जिज्जी, और लकड़िया धई दो बिहानो ताई, ना तो जिज्जी बिहान का होए। जा बहिनी, लकड़ी के कमी बाटे, तुहूँ के लकड़ी के कमी लग गए, कहाँ बा लकड़ी के कमी? ए, बिहान लकड़ी न मिले। नाही जिज्जी, मिलत उलत ना। अब बिहान ताई धई देहु आधी लकड़िया, चला हाथ गोड़ सेक ला, भाग चल जाए, अब बिहान ताई आधा धई देहु। जिज्जी, ठंडी लग जाए तो? जा बहिनी, तोरे सब ते ऐसन ऐसन बात करत है, तोरे सबके बतिया हम सुन लेइत है ना, हम सोते हम हंसीत है। अरे हमरे लोग तो बहिनी सेक लेत है हाथ पैर। और उनके लोग से पूछा, जवन बहरवा से कमाए कमाए आवत हैं। अब बतावा, एको दाएं केहू जने सेके के ना पौते नहीं हैं, अब खाए लेइहैं, खाए के सोई जइहैं। अपने लोग का का खाना पीना बनाए के बैठ के सेक जात बा, अब अइहैं तो खाए उठे। तब का बहिनी, तो बतिया सहिए कहत है। उनके सब तो न कनटोपा लगावे, न मफलर बांधे, न स्वेटर पहिने, कुछ ना। हे जिज्जी हे, स्वेटरवा त हमहू ना पहिनेन जिज्जी, लागत अगवा से तापत है, पिछवा से जिज्जी जैसे लागत बाटे कौनो मारत बा आए के। इतना तेज जिज्जी ठंडिया लागत बा पिछवा से, पता ही न चलत बा हम आग के लगे बैठी है। सही सही जिज्जी, रामो राम जिज्जी, रामो राम, हम झूठ ना बोलत है, ऐसे पिछवा से लागत बा। अरे सबके वैसे लागत बा, तोहरे ना, केहू जने स्वेटर ना पहिने है, सब तो आए के वैसे बैठा है, केहू पहिने बा का? हे बहिनी, हमरे त ना लागत बा, तोहरे लोग के का जनी केतना जाड़ा लागत है, एकदम जड़ में पड़ा रहत है, हमरे काहे ना लागत बा? तोहरे लोग के साथे हमहू हई, तो लोग तो एकदम वही अगिया में हला है, हम तो इतना दूरे बैठी हई। अरे ना लागत तोहरे लोग के, ना लागे का करी? तोहरे ना लागत बहिनिया, तू बहुत पोढ़ हऊ, बहुत पोढ़। लेकिन अब घरा कमवा करे के परत बहिनिया, तब ना पोढ़ रहते हो, तब तो कहबू जिज्जी, ए बर्तनवा छुए के मना ना कहत बा। हे जिज्जी, आज हम तो बतावे के भुलाए गे। आज जिज्जी हम सब्जी बनाए है, आ खाए खोए तो बताए लेहे आइब। आ जिज्जी लाए रहे है के परवर खरीद के, आ जिज्जी परवर आजकल मिलबो ना करत, जानत हो, ऐसे कहूँ से हेर हार के लइके आए हैं, चार ठो पाए रहेन है। आ जिज्जी बैगन आ ओक्के मिलाए के बनाए है। आ जिज्जी जवन चटपटादार सब्जी, अरे जवन चटपटादार ऐसे बना बा का बताई जिज्जी, एकदम जिभिया उभिया चुटुर चुटुर करे लागत बा ऐसे जिज्जी। हे बहिनी, तब का याद धराऊ, अब चल के द्या। जानू, अब चटपटादार सब्जी बनाए हो, चला द्या, अब हम खाब, तब का इतनी देर से बैठ के हियाँ कवायद करत हो? बनाए रहत हो, लेकिन एक्को दाएं कहते हो ना कि चला जिज्जी खाए आवा, बनाए है। अरे जिज्जी, काव कहिए, काय नहीं कहाँ से उनके मुँह से निकरिन गया, अब पछतातो होइहैं कहि के, पूछा चाहे, अब पछतात होइहैं, मांग लिहो ना, दे वाली ना है। हाँ बहिनी, तो बतिया सही कहू, दे तो ना सकती नहीं है। अरे जा टहरा, अरे जा टहरा परदेस बलमुआ, जा टहरा परदेस बलमुआ, छोड़ के अपना देश बलमुआ। अरे जा टहरा परदेस बलमुआ, छोड़ के अपना देश बलम। ई जिज्जी कलुटवा कहाँ चला बा? आ देखा ते का पचहवा कलुटवा का? उहे ते आवत बा तोहरे पिछवा, देखते हो काहे ना? टोपी टोपा ना बा उनके, चल पड़ा है वैसे कलुटवा भुजऊ। ई पचहवा का नहीं कहाँ हरदम पहुँचा रहे बिना टोपी न टोपा के। करे कलुटवा, तोरे टोपी टोपा ना रहा, ठंडी में ऐसे टहरत है। बे ठंडी लाग जाए तो सबके जीव के सासत करबे तू। अब तो हमरे सबके जीव के सासत होए, तहार का लागत बा? हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, तोहे सबका जड़ात है, हमें ना जड़ात है। बहन हम खेल के आवत है, बैट बॉल गरहे अपने साथिन में, तोहे सबका ही जड़ात है, ही जड़ा। हमरे बड़की अम्मा, इतना गर्मी लग गए, इतना गर्मी लग गए, बैटवा बलवा खेलत रहे, कपड़ा उपड़ा निकाल के फेंक देहे रहे। तो सबका का जानी कितना जड़ात है, बैठा रहा था। तोका कहाँ जड़ाए भुजैटऊ, तोका कहाँ जड़ाए? घूमे के कहि द्या। नाही बड़की अम्मा, सही सही हमें ना जड़ात बा, सही सही तोरे सबका जड़ात है। अच्छा आओ जल्दी से हाथ पैर सेक, आओ जल्दी से आओ। पैर का सेकबे, तो जूता जूती पहिने रहत है, आओ हथवा सेक। कहाँ यहर वहर घूमे। आवत है अम्मा, आवत है, बिगड़ा उगड़ा ना आवत है, सेकी थे। हे बहिनी, तोहरे सब सेका, अब हम चली, नाहीं ते अब हमरे बनवारी आइ जइहें कहूँ से ना, तो कहिहें या अपना मोटको बैठ के ये हाथ गोड़ सेकू, और हम तो ठंडी में मरत है यहर वहर, जात है कमाई के लावत है ते देत है। अब बहिनी जितना सेकब ना उतना सुनब, हम चली बहिनी। हे जिज्जी, तुही ने ना, अब हमरो सब सुनब, हमहू चलात है, तबे तो कहेन जिज्जी लकड़िया बुझाए के धई देबो त ना, अब बिहान तापे के होए जब केहू न रहे तब। हाँ जिज्जी, सही कहत हो, सही। धई दा, बुझाए के धई दा। अरे तोरे तो कमो बिगड़िहें बड़े जने, हमरे तो निरहू के जानत हो। अब घरा मुड़वा पे उठाए लेइहें जिज्जी, मुड़वा पे। जे न जनवैया रहे उहो जान ले। हाँ बहिनी, धरा जल्दी से चला। हे कलुआ, सेके क होए सेक, ना त हम बुझावत है अब। हे अम्मा, हमरे ना ठंडी लागत हो, तो लोग सेक ला, चला। तो चला बहिनी, चला, चल जाए हैं, अब चला उठा।